बतावा, इतना ई बृजललवा दहिजरा क नतिया इतना हरामी बाटइ है, हैं, कि मनई हम केहे रहे, मनई केहे रहे कि आज 11 मनई केहे रहे कि हमार धान लग जाए। ए निमहरू, ए निमहरू लइ गयन, आपन लगवाए लेहन फँसाए के, हैं। इतना ई चालू बा, हे भगवान हो, केतना हम कही। ई राम औजारवा या बृजललवा, दुइ के दुनो दहिजरा के पूते, एक्कै खपड़ी नहवावा हन, एक्कै खपड़ी नहवावा हन, हैं? इन्हें हैजा गाड़ू लोगन के दूसर मनई नाहीं मिलत रहन कि दूसर मनई हेर ले, अरे हो, दूसर मनई ले जाई लगवाई ले, का हमरे मनई आँखी देखात रहन? लेकिन इतना इन्हने बर गए हन, दुइ के दुनो निमहुरे ना कि हम का बताई। बताओ यार, धान लग ग होतई त जवइया रहे, राखी बान्हई आपन जाइत ठाट से, 8 दिन रह के रहा राखी आपन जाइत बान्हित, और बान्ह के फिर आपन रहित, अपन 10-15 दिन रहित, खाइत पीत तब आइत। मुला इन्हन हैजवा गाड़न का से बर्दाश्त नाई होत रहा कि लग जाए, लग जाए त चमकना चली जइहीं नैहरे, हैं? हैजा गाड़ू लोग के दूसरा के मेहर देख के कब तक जुड़ावा, हैं? अपने से नाया घात जाता है, हैं? इन्हन निमहुरे हमरे चक्कर में दुनो मिला परा रहत हैं। ओहर राम औजारवा, एहर बृजललवा, हैं? इन्हन हैजवा गाड़े एकदम हथवा गोड़वा धोए के हमरे पीछे पड़ गए हैं। लेकिन ठीक बा निमहुरू, तोहर सब तो दाल गलाई गले ना, जाना, तोहर सब दाल गलाई गले ना, तू सबे हमें फँसाई ना सकता, हाँ? चाहे लाख रिटिक चिटिक धूर माटी राखी पाती हो जा, चाहे जगाड़ू लगे, लेकिन कुछ कही ना सकता। आ धनवा याद ना भियान त लगबई करे, हमार बिना धनवा लगवाए कहाँ हम नैहरे जाबे, ऐसन बात ना है, धनवा त लगबई करे। अब बतावा, हम यही खेते में बैठ के अगोरत हई, देखत ही कि मनई एहर से जाए लागे त हम पूछी आज। उ तो जना मधुरा मिलिन हमसे, मधुरी हमसे कहइ, हम कहे, "कहो मधुरा, जब तोहे नाई आवे के रहा त काहे, अरे हो, कहे रहो कि हमें आउब?" कहइ, "दीदी, तू ना जानबू, जौन बिरजलाल हन और राम औजार, इन्हन 4 बजे रतिये से जाए के हाथ गोड़ जोड़त, कहइ, 'भौजी हमार लगाए दे, भौजी हमार धनवा लगाए दे।'" कहइ हम चमकन, सभी कहइ कि ओहो, का कही जात उनका, राम कुमाई कहइ कि हम चमकना कहे लगावे बदे। अरे कहइ चमकनी का जाबू लगावे, हमार चला लगाए दे, हम सब 350 दे, त कहइ हम 400 देबे। हैं? हाय जिया गाड़ू लोगे, चला अब देखत ही ना, हमहू अब तोहर मनइये बिगाड़ब, तू निपट नाई गया है, हमहू बिगाड़ब मनइये। अब जब तू 400 देबा ना, त हम 500 देबे। घबरा जिन, तोहरे मौत में कीड़ा पड़े, दू के दुनू जने बौरान है, तोहरे उल्टी खटिया जाए, तोहर सबे कुतवाना खटिया जाए, घबरा जिन। हैं? इतना तू सबे बर गया है, हैं? हैजा गाड़ू लगे, इन्हन दहिजरा के नतियन से हमार सुख बर्दाश्त नाई होते, दुई के दुन्नौ मिला, दुई के दुन्नौ मिला, एक खपड़ी नहवावा है, माता के लूटे। और अबहाँ कौनो निक नेवर बात होए, अबहाँ निक नेवर कौनो बात होए, रच के मनई के ओरहन लइके आए, इनकर माई, उनकर माई, जैसे जना एक्कै नारे नहवाई हैं माई लोग, हैं? एक्कै नारे नहवाई हैं। ओ कहीं हमार बेटवा ऐसन ना, हमार बेटवा बहुत दूधे के धोवा है, और वो कहीं हमार बेटवा बहुत दूधे के धोवा हवई है, हैं? बतावा, हे भगवान, देश के मनइन के मौत ही बाटे, इन्हन दुई के हैजा गाड़न के तो मौत ही ने बाटे। कि जो हमन के, आय, दुई के दुन्नो मिला एकदम पाप जनमा हन। आय, का दुन्नो पपियन के का हमरेन गाँव में जनमाई के रहा, आय, का हमरेन जरी लागई के रहा? मरे रहा होतन बिटियो पापा ना, तो हम तोहर सबे के ना पजरिया तोड़वाई देई। काहे घबरान है? इतना तू सबे बरी है, हाँ? आय, हमरे घर के उम्र में से तू नाई बाटई है, तो तू सबे इतना अंगरा दर दे है, हाँ? आज हम लेकिन बिटियो पापा के फोन करके हम जरूर कहबई, मौता गाड़न लोगन से। बताओ, मौता गाड़े लोग इतना बौरान हन, हैं? अब हमरे खेते में भाई पानी खोल देइहैं सब जने, तो हमार बिया डूब जाए, हैं? इन्हन के रच के सोचे चाहत रहन, हैं? बतावा। और अब हाँ तो लड़ाई के है होइत ना, तो हम जान ला कि लते मुँह पर दुनू जने लतियाइत, ऐसन बात ना रही कि हम कमजोर करी। लेकिन बहुत हम सील जोगाए, हम कहा पहले भाई झरोक से निकारी, पहले झरोक से निकारी कि इन्हन कहाँ आपन आपन बात मारे हैं। अब भाई पहले आवे रामू के माई तब उनसे पूछी, आ मोटका आवे तब उनसे पूछी, तब बताई इनके। हाँ, आज इनका सबका खैरियत ना आवे हैजा गाड़ू लोगन के, हैं, कि इन्हें सबके हम छोड़ देबे इतने सहजे, इतने सहजे हम जिंदगी में न छोड़ब। ना तो सब एक हम बर्बाद के है, कहत गा का निमहरू लोगन, हैं, निमहरू लोगन, अपना सभे जाइहीं, ए, जवन रामौजरवा नजर रखना थी, पुतवा काटा बाटे। ए नदी के गाड़ू जात हन हुआँ, त कहाँ पेंटिंग चेंटिंग करत हन, पेंटिंग डेंटिंग करत हन निमहरू, कहता उन्हें अब का है? ए भौजी, चलबू बाजारे? अरे हम कहा का करे, हम बाजारे जाई, हमरे कोनो चीज सामान चीज बरन खरीदे के रहता तो हम अपन इही नजदीके न ले ले। कहे, "नाही भौजी, चला तोहे समोसा खियाउब।" आ निमहरू हा सायगंज के लगे है जगाड़ू जात हन, हुआँ पेंटिंग डेंटिंग करत हन, थाना में जात हन निमहरू। घबरा जिन निमहरू, थाना पेंटिंग करत हन निमहरू, उहे थनवा तोहे बंद करके लाते मुँह का, लाते मुँह का, लाते मुँह का, न तुम्हें थुथुरेस ना, तोहर लीद न निकारस ना, हरामे हजार, है जगाड़ू तो कहा कर तू। आय, बहुत तू हमार जीव बिवाए है ना, हमार मनई बिगाड़े है, आज हमार धान ना लागे दी है, तोहरे मौत में किराव ना पड़े निमहरू, है जगाड़ू, तोहर बुढ़ाई रद कई के छोड़, तू घबरा जिन, मरबा तू हमसे आगे दहिजरा नाती, मरबा तू हमसे आगे, आ ना तोहरे लाशे से हम बदला लेहे के रहू, ना तोहरे लाशे से बदला, तोहर लाश जात रहे निमहरू, चार गोजी मार के तोहे पहुँचाउब, इतना हरामी बूढ़ बाटे ये, आई, एकरे मौत में कीड़ा पड़े। तब जीव हमार उबियवाइ लिहे बा, जीव नरक करे। हे रहा रे, तू फरा, तू फरा खूब बढ़िया, अपन फरबू त बेचब, बेचब जौन कुछ हो जाए, 2.5 किलो एक पसेरी, कुछ बेच देब, कुछ धइ देब, अपन खाए पी जाए। आय, हमार रहर देखे, एक पेड़ हमार रहर झुराइ गई। आय, रमौजरवा, और ई का कहे जात है, हई जौन ओकर नउवे हमरे बिसर जात है, बिजललवा। अरे मोरे माई, इन्हन जवन नजर हट्टो नहा है। भाटा हमार देख लिहे रहा एक दिनिया। आय, भाटा एक दिनिया हमार देख ले, हमरे भाटा का फुनगी लाग झुराई, लाग झुराई, लाग झुराई। अरे राम हो, अब इतना हम दवाई, इतना दर्पण, इतना कुल केहे, मुला नाई ठिकात रहा। उ तो जना आइन उनकर माई, का कह जात है, राम अवतार का माई, राम अवतार का माई कहा, "ये दुलहिन, तू, तोहार भाटा झुरान।" हम कहा, "हाँ अम्मा।" "कहा बहिनी, केहू देखे त नाई रहा?" हम कहा, "नाही अम्मा, केहू ओस त नाई देखे रहा, ये बिरजलाल और राम अवजार देखे रहन।" अरे कहा, अरे मोरी माई, तो जना फुनगिये झुराता, उ तो उन्हन जना निक नाई देखे रहन, नहीं ते सोढ़िया सही झुरा जाते। तब गए जना हम जोखू ओझा के लगे। कहा, हम कहा, "बाबू, तोहरे लगे बहुत जरूरत से आए।" गए गोड़ हाथ जोरे रच के रोए। कहा, "दुलहिन, केथा बदे आऊ?" कहा, बताए, हम कहा, "हमार भाटा का फुनगी झुरान जाता।" देखेन अच्छा, और नाव बताए देहेन, कहा कि जे दुनू जने के नाव बताएन, आ तब से इन्हन के देखे जल भगवान जाने हमार ब्रह्मा जरत है, दुई के दुनौ हजवा गड़न के इनकर उल्टी खटिया जाए। आय, दुई के दुनौ के देखे हमार खून खौलत है। मुला का करी, बहुत बर्दाश्त करी, अगर हमरे गाँव के मनई न होत ना, झोंटवा उपार के केइयो लात मारी, केइयो लात मार के इनका सबे के हम ना लिदिया निकार ले ना तो कहत का जाते न। हमरे बेटू के पापा के फोन आए बाटे। हेलो, हाँ बेटू बाबू, हाँ, हाँ, का भा? बैठी बाई, आज मनई नाई आई हैं। ई जौन है, रमौजरवा और बिजललवा हैं, दुई के दुनौ, हैं? इन्हन मारे ले आए हैं, मौत के बीड़े जाए ले आए हैं, जाना? हैं? मनई बिगाड़ देहेस। हाँ? अरे, जानता, आखिर मजूरी 350 रुपया चल रहा ना, दुई के दुनौ हजवा गाड़े रतिये से गा रहन कर उल्टी खटिया जाए, उन्हन के घर आ कहा कि भौजी चला हमार लगाए दे, हम 400 रुपया देबै। हैं? हाँ? अरे हमहू काल देबै 500 रुपया। देखी हमार नाई लागत, हैं? हमहू देब 500। देखी कितनी नोट, कितनी नोट इनके सब पेपस मारे बा, हम देखब। हैं? का वीडियो कॉल करी, वीडियो कॉलवा त बढ़िया। ए बिटू पापा, वीडियो कॉल ना हो पावत हो, ऐसे बतियावा, ऑडियो कॉल बतियावा, वीडियो कॉल ना हो पावत। बतियावा ऐसे। हाँ, जाना, दुई के दुनौ इन्हन किराए लाए हैं, आ मौत, आ भाटा झुरान जात, आ रहरी के पेड़ देखत हा बिटू पापा, एक एक फुनगी, एक एक फुनगी देखत हा, मार कुल झुरान जात बाटे, हैं? उन्हन का अँख बिसाई त जनबई करत हा, उन्हन जौन नखत के पैदा भव हैं, जौन नक्षत्र के, किरहवा नक्षत्र के उन्हन हवाई के हैं, आ किरहिया, जहाँ उन्हन चला जाए, जौन चीज देख ले, उन्हन के आँखी में धंस जात है, किरहिया नक्षत्र के मनई जनबई करत हा, कैसन उन्हन के नक्षत्र होत है, हैं? हाँ, दवाई दर्पण छिड़कवाए है। हाँ, जाब, ओझा के लगे जाबै, ओझा के लगे जाबै। कहाँ से रहर एक फुनगी झुरान जात बाटै है, ऐसे भाँटा देखे रहा, तब भाँटा झुरान जात रहा। अब देखत हा, एक दिना अमरूते में जाना, जाना अमरूते में आय कहाय भौजी, दे तू सोमवार भूखा रहे, इनके मौती आवे, सोमवार भूखा थे, का जानी कौने माई में हरी बदे, आय, सोमवार भूखा रहा, कहाय भौजी, पाँच ठे अमरूद दे तू, हम कहे अमरूद हमरा नाई फरा बाटे, हम कहूँ नीचवा गिरा रहा, हम कहा जा बीन लऊ है, किरहवा मिरहवा वाला, आय, जाना, इन्हन के देहे लेहे फायदा नाई बाटे, होम के हाथ जरत, इन्हन के जितना ही दाना, उतना इन्हन के कम लाग रहत है, जाना, तब, अरे बहुत वो है इन्हन की। नाही, बांस लगाए है हर रस्ता कोरी, बांस लगाए है, आवै नाय देइत हम, आवै नाय देइत, लेकिन जब नाय रहित, कतौ एहर ओहर चली जाइत रच के, त एहन डाँक के चला आवत हन, हैं? तब, अए का कहत ह? चला ठीक बाटे, और सब बा भले। कहत रहे बिट्टू पापा, भाइये फोन केहे रहन, कहत रहन, "बहिनी, रखी बान्हे नाय आउबू?" हाँ। कैसे जाई, धनवा त ना ल्याग बाटे, का करी? इहे धनवा नाय लगा बाटे है। चला, 2 दिन रह जाए, 4 दिन त चली जाबे आपन, तब से धनवा लग जाए, जाना। हाँ, हाँ, हाँ। अब कैसे अउबै करिहीं, जानत है, अब ओनहु त गाड़ी घोड़ा नाय बाटे है, बल्कि हम बसिए से चलिए। ए बिट्टू पापा, बस फ्री चलत बाटे, राखी के ओथा पे बस फ्री चलत है, राखी के मौके पे। तब? हाँ? हाँ, भाड़ा किराया लगबे न करे। लइ लेबै, 2 किलो मीठा लइ लेबै, कहे भैया कोरी दइ दे, 2 किलो कहे भैया कोरी दइ देबै। तब जाबै अपन बान्हि आउब, दू ठे साड़ी तीन ठे मिलबै करे, एक ठे माई दिए, एक ठे भौजी दुनू देइहीं। हाँ, तब का? नाही, जोन्हरी त झुराइ गया, जोन्हरी कहाँ बाटइ है, बुड़ि गया रहा, पनिया बरस देहे रहा, बुड़ि गया रहा, जोन्हरिया झुराइ गई रही। जाबै भौजी के हियाँ, जोन्हरी फोन्हरी होए त कहते भतीजवन से पठाइ देइहीं, होइ जाए त जाबै सहेज देबै आपन कुल। तब का? चला ठीक बा। कहत रहे बिट्टू के पापा, तब कुछ पैसा वैसा भेज दिहा जाए खातिर हमई। वैसे मान ला भाड़ा किराया त फ्रीये बाटइ है, चले जाबै रच के आपन, कुछ पैसा वैसा रहे संगत। एक ठे साड़ी लेवइया है, लइ लेबै अपन तिरंगा वाली हो। हाँ, अब 15 अगस्त आवा त तिरंगवा त लेबै करबै के। तब चला ठीक बाटे, आपन जाबै अरे हो, पहिर के आपन 4 दिना रहबै, घूमब टहरब। गइया बेच देई कहता। हाँ, हाँ। आ लागत नाई बाटे है, बेच देई, हम नैहर, गइया के चक्कर में रहत, हम नैहर जाए ना पाउब, जाना। तब हाँ, गइया हमार मना कहत बेच देई, तब राखी ओखी बान्ह लेबै, तब फिर भैंस लेबै। तब हमार यह बिट्टू के पापा मन कहत भैंस न ले, भैया छेड़ बाटइ है, छेड़िए लेता उ आपन रहे कमाई खाए, आ उन्हन 2-2 3-3 महीना पे 2-2 3-3 ठे बच्चा बियाथिन, अपन सैगर परिवार होइ जाए। तब कहिया ला आवत ह तू? चला ठीक बाटे, मेलवा तब चला आया आपन खियाल से। चला ठीक बा, जाई त रच के नाई दे, गइया चोकरत बाटइ, रच के कोर पानी नाई दे, जाना, धर, अच्छा, धर। बतावला। चला हैजा गाड़ू लोगे, काल हमार धान लागे, तोहरे मौत में कीड़ा पड़े। बिरजलाल और राम औजार, दुनू जने कान खोल के सुन ले जा। ना काल तोहर लात मार के भात निकारे दुनू जने, तो कहत कह गए, हैजा गाड़ू लोगे, आय, बहुत जानू बिवाए हाँ हमार तू सब है, तोहरे मौत में कीड़ा पड़े।